अरे भइया, सबेर भवा नाई कि हमार मेहरारू उठ के घर दुआरिया दिया चली जाती सबके हियाँ। अरे मर्दे के तो कौनो फिकिरिया नाई है, चाय नाश्ता करिहैं, खइहैं पीहैं कि ना खइहैं पीहैं, कि यही खटियो पे उखर परिहैं, कौनो मतलबे नाई है। अरे भइया, जो बहिनी दीदी से छुट्टी पाए हुइहैं, तो आए के घर में बैठ के मोबाइल चलावत हुइहैं मोटकाऊ। अरे केके अवधी कार्टून देखत ही भइया, जब तक ये केके अवधी कार्टून देख नाई लेती, तब तक इनके औंघई नाई लागत है। अरे इनके पानी नाई हजम होत है, काऊ कही इन्हें मोटकाऊ का हम। अरे हे मोटकाऊ, हयू कि उजर गयू? हाँ? का हुआ, मार गोहार लगाए हयो? अच्छा, अच्छा, हयू, घरहिन मइहाँ हयू। हम तो सोचे कि अबहीं बहिनी दीदी से छुट्टी नाई पायू। मने तहार आँख फूट गए है, बहिनी दीदी हियाँ जा देख लियो हम्मे, तोहरे खान तो हम नाई हन कि पिपरे तरे बैठ के ताश खेली। 24 घंटा हम चौराहे तो नाई घूमित है, लौंडिया बाजी तो नाई करित। हाँ? अरे मोटका, अब तू हमार बराबरी करबाओ, आय? तू हमार बराबरी करबाओ? और हम चौराहे बैठित है तो कौनो कामे से जाइत है, लौंडिया बाजी करे हम जाइत है? मोटकाऊ नहीं कहे, बस खाली टपर टपर जौन मुँह में आवे तौन बक दियो। अरे ना करी बराबरी, लेकिन आज के जमाना में यहाँ मर्द और मेहरारू एक बराबर है। यह नहीं, मर्दे से मेहरारू पावर ज्यादा है आजकल। तो तुम्हें पता हुए, अब अपना तो जात चौराहे पे यहाँ बैठ के समोसा जिलेबी काटत हो, तो का हम बहिनी दीदी यहाँ बैठ के चाहो पकौड़ी नाई खाए सकित? अरे मोटकाऊ, अबहीं भिनौका से हम एक ठो चाहो नाई पिए हन, और तुहाँ ई लागत है कि हम चाय और समोसा काटित है। अरे तो का तू नाई पिए हो तनिको चाय, तो का हम एक लोटा चाय पी के बैठी हन? अबहीं हमहू तो कुछ नाई पाए हन। अरे मोटकाऊ, ई टेम होई गए, अबहीं चहियो नाई बनी है। के बनाए दिए चाहवा? बनाए के के दिए? काहे मोटकाऊ, घर में चाय बनाए के दिए वाला केहू नाई है? एक जन के तो तबीयत खराब है, उन्हें अस्पताल पठाई दिया डॉक्टरी करवावे, तो भाई लौट के अइबे नाई की, तो के बनावे चाहवा? अरे मोटकाऊ, ओकर तबीयत खराब रहा, चली के दवाई लावे, तो घर में चाय ना बने, जो नाई है तो? तो के बनावे? दू दू पतोहे के राजे हम चली बनाई? अरे मोटकाऊ, कहाँ गए तहार निकुई पतोहिया? कहे नाई पाऊ तुहे वैसे चल के बनावे? तू तो हमरे निकुई पतोहिया के पीछे पड़ा रहत हो। तू सोचत हो ना कि वह कुल काम करे और ना करे घुंघटहिया। ओहो, इतना देर से वो दवाई लावे गई हिन, दवाई लेहे कि यही लागे ऑपरेशन करवाई है वह। हाँ? बताओ ले हाल, कब के गई हुए हुए? कहूँ बैठी चाय समोसा काटत होइहैं ठेला पइहाँ। कहो मोटका, तुहे नाई पता है कि डॉक्टर हियाँ जाओ तो कितना टाइम लागत है? अरे लाइन लगवइहैं, पर्ची कटवइहैं, ओकरे बाद में तब डॉक्टर जो कहूँ मिलिहैं, तब चेकअप करवइहैं, दवाई लेहैं, तब्बे तो अइहैं। वही के आशा तू सब बैठी है कि जब वो आवे तब खाना पानी बनावे। कल्ले में से जाओ, हम्मे ताई चाय बनवाए लेके आओ और फिर ओकरे बाद में खाना बनवाओ। हम्मे जाए के कहूँ अंते बहिरे काम से, जाने कि नाही? हाँ, यहीं हम बैठा ना रहबे। और तुहूँ चुपाई मार के जाओ, मदद करवाओ उनके, नहीं कि बैठ के मोबाइल चलाओ। अरे रोज वह बनावत चुनावत है, झाड़ू पोछा वह अकेले करत ही। मान लेहन कि एक रोज खातिर उ कहूँ चली गए तो घर में कौनो टहल ना हुए, खाना पानी ना बने। अरे मोटकाऊ, घुइरत काहे हो हम्मे, खाई लेबो का? का करो, मिर्चाहू, टिर्राहू, परसन तपियाहू, हड्डी भुजाहू। जब देखो तब इनका हमरे पतोहे कहिया देखे आँख फूटत है भगवती गाड़ू का, उछिन्नी पकड़ाइन है। अरे हे छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया। का हुआ अम्मा? नहाए रे पतोहिया? अरे नाई अम्मा, अबहीं नाई नहायन, बहुत जोर ठंडी लागत बाए। सोचे तनिक घाम वाम हो जाए तो वही लागे नहाई। अरे भैया, अरे भैया, यह देखो, ये घर का पतुआ हुआ है। अरे जब घाम हुए तब ये नहाई हैं। धन्य हो परमात्मा, बहुत नीक सहूर सिखाए हैं इनका माई इन्हें। और जवन कुछ बचा खुचा रहा हुए सहूरवा, ये मोटको सिखाए दिहिन हुए। अरे कौनो बात नहीं रे दुल्हनिया, 3 रोज हो गवा तो हमहीं नहीं नहायन। हाँ? जा रे दुल्हनिया, खूब नीक के पानी एक भगोना गरमाए डार, खौलाए ले, ओकरे बाद में साबुन लगाए लगाए के हाथ गोड़ नीक के मल मल के धोए डार, और फिर वही में कपड़ा बिये के वही कपड़ा से ही पूरा देह भर पोंछ डारे आपन, और फिर जाए के कपड़ा बदल लिया। कौन जरूरत है नहाए के यहाँ ठंडी में यहाँ? हाँ? और फिर दुल्हनिया जा झटपट से अपने बुढ़ऊ के ताई चाय बनाई दे, अबहीं पिए नाई है। अरे कहाँ गई जिज्जी? वह काहे नाई बनाई चाहवा? हम तो नमकीन नमकीन मंगाए के धरे रहन कि हाली से बनावा चाहवा त पी। अरे आज कहाँ गईन? वो तो 4 बजे उठ जात रहीन, है नहीं तो अबे चाहवा नाई बना है हमरे घरे। अरे उ तो आजो 4 बजे उठी रही, बर्तन कुर्तन माजी, झाड़ू पोछा की, ओकरे बाद में नहाए धोए के चली गए डॉक्टरी, डॉक्टर का देखावे, चेकअप करवावे आपन। अरे तो हम का करी, चेकअप करवावे गए हिन तो अब आइए तब चाय पानी बनाइबे करी हैं। ए बच्चा, जब वो आइए तब खाना पानी बनाइबे करी हैं, लेकिन तू चली जाओ, चाहवा बनाए डालो अपने बुढ़ऊ के ताई, नहीं तो वो अब्बे हमार खोपड़ी चाट डरी हैं। ठीक है अम्मा, आज तो हम चाय बनाए दीत है, लेकिन ये कहियो फिर बनाइबा ना चाय वाय हम यही जाड़े में यहाँ। ए हाँ, हमार निकुई पतोहिया, तू का करे बनाइबो? जब वो हैं तो वो बनाइबे करी हैं, हाँ नहीं तो। हे दुल्हन जाओ, आज बनाए डारो, आजे तो हम कही तो तुसे बनावे ताई, और कहा तुसे रोज कही थे। वही तो हम सोची था कि आज हमें चाहवा पिए ताई काहे नहीं गोहराइन। तो महारानी गई ना डॉक्टरी, इनाई के चाय वाय बनाए तब जाई। बताओ ले हाल, अतनी नीक हमार पतुआ है, अब चले उ चाय बनावे। गए हैं ये भतार काटो घुंघटहौ डॉक्टरी करवावे, आवत बा आज उनका भद्दरा है घुंघटहौ का। अरे मोटकाओ, भद्दरा तो आज हम तहार उतारब, जो 1 घंटा में यहाँ हमें खाना ना मिला तो। ए हे, हमें अंगुरी ना देखाओ ढेर तू। अगर तुहें अंगुरिया देखावे के है ना, तो जाओ अपने माई के यहाँ देखाओ, जौन वो खटिया पे चढ़ी हुई दुआरे पे यहाँ बर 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 किहाराती हैं। हाँ? अतना जुआ ठंडी हुअत बा, इन्हें यही जड़वा में पता नहीं कि भिन्नहुका उठ के खाना बनाई दे दे। आज का तोहरे निकुई पतोहिया के यहाँ खाना बनावे के हम कह दिहन, तो आज ठंडी हुए लाग, और उ मनई ना हुआ जौन 4 बजे उठत बाय, 8 बजे खाना तैयार करके दे दियत बाय। हाँ मोटकना, उ कैसे कुल काम धाम कई के तने ठंडिया में यहाँ सबका खाना पानी दियत बाय? जो वही ना बनइहैं तो कौनो केहू दूसर बनाई के दे, उन्हें बैठाए के हम सब खवाइबे? वो हमरे पतोहे के बराबरी करे हैं, वो हमरे पतोहे नियस हईन। अरे मुँह देखे आपन, हमरे पतोहिया निहाय तुनका मुँह है। अरे हमरे पतोहिया अतना उज्जर है वे, हमरे पतोहिया के अतना दान दहेज लेके आए हैं, आइन हमरे पतोहे बराबरी करे। अरे मोटकाओ, तोहरे तो मुँहे लागे बेकार है। तुमसे तो बोले बेकार है। हमरे शौक नाई बाढ़ी है मोटका, तुसे बोले कहीं हाँ। हमरे कौन शौक चर्रान बा तुसे बतुआए के ताई, आय? चुपाई मार के चली जाए ऐसे मोटका, और जाओ कह दियो कि हमें खाना तैयार करके दिया है। नहीं गई हूँ पानी गरमावे, खूब खौलाए ले, ओकरे बाद में यहाँ नहाए, फिर मेकअप वेकअप करे, तब जाए तुहे कहूँ चाय मिले। तब तक तू चुपाई मारे यहीं बैठा रहो। हाँ? अरे भैया, अब दशा देख लियो, 9 बजे वह उठिन है, फिर पानी खौलइहैं, तब नहाइहैं, तब 1 घंटा मेकअप करिहैं, तब जाए के वह हमें चाय बनाए के देहैं। अतना देर में तो हम अयोध्या से चाय पी के चला आइबे। जाई भैया, तनिका हम खेतन का कुछ काम कर आई, नहीं तो जो इनके मोटकौ के आश्रित हम बैठा रहब ना, तो ना हमें खनवे मिले और ना हमें चाहवे मिले। अरे मोटकौ, खौलवाए के पानी नहवाओ पतोहे कहिया, अब 1 घंटा तक मेकअप करवाओ। ए जाओ मिर्गाहू, मिर्चियाहू, उछिन्नी गाड़ू, जाओ। भले चला गए बहिनी, हाँ, नहीं तो जब से उठा थे तब से बर बर, बर बर, बर बर, बर बर दिमाग खाए लिए थे। चली बहिनी, तब तक हम मनोरंजन कर लिए, अपन डांस वांस कर डारी, हाँ, नहीं तो दिमाग खराब होके चला गए वह मिर्गाहू। तो हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, आज का वीडियो तो हमार वायरल कइन दिहो, काहे से आज हम भक्ति गाना पे डांस करे जाइत है। ओ राधे तेरी चुनरी सितारों जड़ी, हाँ सितारों जड़ी, छोड़ कांधा हाथ सखियाँ देखे खड़ी। हाँ राधे तेरी चुनरी सितारों जड़ी, हाँ सितारों जड़ी, छोड़ कांधा हाथ सखियाँ देखे खड़ी। अरे भैया, अरे भैया, यह देखो मोटकौ के कुदाना कूदत हैं। अरे ई का करत है मोटकौ? तोहरे नाई देखात बा का, अन्हराई गए हयो? कुदाना तो कूदित है। अरे हे मोटकौ, जो खनवा बन गए हुए तो जाओ लाए के दे दो, हम खाए लेई। हमें तनिका कामे से जाए खाए, तब ओकरे बाद में आयो कुदाना कूदेउ। हाँ तो जाइत है, का नर्रात हयो? कैसे कौनो नीक काम करे लागो बहिनी, तैसे टिर्रहू आके फाट परत है। हाँ नहीं तो। अरे बहिनी, नहीं जाते हमारे एको वीडियो वायरल नहीं भवा है टिर्राहू के। दुलहिन, अरे हे दुलहिन। अरे का हुआ अम्मा? अरे दुलहिनिया, बना खनवा कि अबहीं नाई बना? अरे बहिनी, बुढ़ऊ तोहरे भुखान है, वो कहूँ जवैया है, और जानता है कि उनके पेट में यहाँ आग लाग रहत है। हाँ तो बन गवा हो तो दे दो खनवा, खाए के जाए। अरे अब्बा, यहाँ तो हम गैस चालू किहन है, पानी धई के आई तबे खौलतो ना होए। हाँ? ये दुलहिन, अबे तू अदहन धरी अधिकै ताई। अरे तो का करी अम्मा, यही जड़वा मैया मर जाई, हाँ, मुखर परी। कौनो बात नहीं रे दुलहिनिया, जा मजे मजे बनाओ, तब तक कहीं कहीं बैठा रहे, जब बन जाए तब लाइके दे दियो, खा ले हैं। का हुआ है? बतुआत रही हो, खनवा बना कि नाई अबहीं? अरे बन जाए, खाए लियो, का भिनौके भुखाई गयो तू? हाँ मोटकौ, 11 बजे वाला होई गवा, और वही कहा तू भिनौके है। आए वही खाना नाई तैयार भवा तो कह देतू कि चाहवे हम दे देती है, घूंट पी ले तो। अरे हो देखो, चाहो तो वही हमहू नाई पिए हैं। पतोहिया, अरे हे पतोहिया। का हुआ है? तू हरदम हरदम बलाए लेती हो, ओकरे बाद में कहा तू कि हाली हाल खाना बनाओ, कौन ने बनाई हाली हाल? है नहीं तो। अरे दुलहिनिया, हम ई कहित है कि खाना मजे मजे बनाओ, कोनो अकताई नाई है, लेकिन तब तक दे देतू तो एक घूंट चाय पी लेत हम सब है। कौन ये चाय बनाए के दे देई? कुल दूधवा तो बिलरिया पी गए। हाँ? का रे दुलहिनिया, एक भदेली दूध रहा, कुल बिलरिया पी लिहिस। अरे दुलहिनिया, उ दूधवा तो हम फ्रिजिया में धरे रहन, ओम्हा तो कोनो छेदो भी लुक्का नाई है बहिनी, ओम्हा कैसे बिलरिया हली गए? हाँ? अरे अम्मा, तुहा का पता, फ्रिजिया में यहाँ बहुत बड़ा बड़ा छेद बा एगो कलंगिया, आ वही में से हल गए हुए कौनो मेर का है। अच्छा अम्मा, अब हम जाइत है, पनिया खौल गए हुए, जाई चौरा छोड़ देई। अरे मोरी मैया, अरे मैया, ई फ्रिजिया में कैसे छेद होई गवा दादा? अरे बचे रहो मोटका, न तो जवन पतोह ले आयु है ना कि उ तोहरे परिवारो में यहाँ छेद कई दे। अच्छा, तू हमें दियही मार ना लगाओ, बता दीत है। जब तू बोलबो ना, तब जहरे बोलबो। जाओ। कहो मोटकऊ, सबेरे से कुछ खाए पिए के नाई मिला है, भूख के मारा जीव निखरत है, तो तुहें जहर ना बोलबे तो का नीक बोलबे? चली इनका मोटकऊ के हम धूप दीप लइके आरती उतारी, हाँ, इन्हें जहर ना बोली। अरे का हुआ बप्पा, काहे अम्मा के ऊपर अतना भड़का हयो? अरे आई गयो भैया, दुल्हन के चेकअपवा ओकअपवा करवायो, का कहिन डॉक्टर, दवाई ववाई दिहिन? अरे हाँ बप्पा, डॉक्टर का देखाए के दवाई ववाई ले लिहन है। अब दुल्हन आराम है तुहैं? हाँ बप्पा, ठीक है, हम लाए हैं दवाइया। आई गयो महारानी, आई गयो चेकअप करवाई के। अरे डॉक्टरी करवाए गए रही हो कि वही बहाना जलेबी समोसा खाए गए रही हो? अरे माई, इतना जोर तो उनका वैसे तबीयत खराब बाय, घूमे टहरे जइहें, जलेबी समोसा खइहें, हाँ नहीं तो। अरे तब कहाँ रहे उतनी जून तक दोनों जने? अतना देर लागत है दवाई लिए मैया। या मलकिन, उ डॉक्टरी हुआ है, वहाँ इतना भीड़ लाग रहत है, लाइन लागत है, पर्ची कटाओ, डॉक्टर का दिखाओ, चेकअप करवाओ, तब जाके दवाई मिलत बाय, तो टेम ना लागे। तू तो बोला ना छिन्नी गाड़ू, हाँ, तू ही तो इन्हें दोनों जन का अपने खोपड़ी बैठाए हयो। अरे माई, सही कहित है, डॉक्टरी करवान जुड़ते दवाई लिहन, फिर वहीं से सोझे चला आने, कहूँ यही लंग वही लंग रुकेन नाई है कि कहूँ रुकेन हुआ है, तनिको चाहो पानी कहूँ नाई पियन है। कब का गई हुआ है, अबहीं लौटिन है। अरे जब भिनौका भिनौका तुहे जाए के रहा, तो खाना पानी बनाए के गई होतिउ। अरे माई, इतना जोर से बीमार होइ गए रहीन, इन्हें कौनो मेर डॉक्टर हियाँ लइके गए ना, तू कहत कि खाना ना बनाए के गए होतीन। अरे तो का हियाँ ये नौकर बैठाए रहीन कि इनका काम कइ दे? अरे अपन काम कइके तब गए होतीन। ये कहूँ महारानी ना हुए कि इनके नौकर लागे, खाना पानी बनाए दे तब ये खइहैं, अपन काम कइके जावा करे। हाँ, नहीं तो भिनौका उठ के चली गई, वहाँ घुमंडा मारत रहीन, चाट चाउमीन खात रहीन। अरे इनके निमोनिया पकड़ लिहिस है, मरत हैं, उखरी परत हैं, सुलंठी जात हैं ये। हाँ, घुंघटा हियो, गोबर के छुअते से मुँह लिहा। टहल करे के मारा, ये सवेरे सवेरे निखर लिहिन, हाँ, नहीं तो बहाना बनाई के। चुप रहा मोटका, अब तू बहुत बोल चुकी हो। काहे चुप रही? हाँ, काहे चुप रही? मिर्गाहू टिर्राहू, ऐठाहू। बेचारी 1 घंटा ताई डोल का होगा, मारो के जीव का ये अटकी है मोटकाओ। ये तो बेचारी 4 बजे उठ के नहाए धोए के सबका चाय नाश्ता खाना पानी दई दियत बाय। अरे एक दिन नाय किहिस तो ओकरे जीव का यही में तू आफत डाए हयू। तो जौन तोहरे निक्कौ है वही दई देते सबका चाय पानी, खाने के टाइम पहिया भइवा चाय नाय दई पाइन है। तू तो हमरे पतोहिया के पीछे पड़ा रहत हो, तोरे आँखी में करकट बायू। हमार पतोहिया तुहे बेकार है, और तो सब नीक है, घरा भर तुहे महकत है, बस खाली उहे गन्हात बाय। हे महारानी हे, अब मुँह बनाए के तू खड़ी ना रहो, जाए के खाना बनाओ। अरे अम्मा बोलत काहे है, जाई तो बनाइब। अरे भिन्नहुके से ना चाय मिला है और ना खाना, भूख के मारा जीव निकरत बाय, और ये महारानी अबहीं लौट के आइन है। हो देखो के मोटकी काय, अबहीं तक जब उ नाय रही, तब इनके भूख नाय लाग रहा, एक्को चक्कर सांस नाय लेने कि हम भूखान हन। और जैसे उ बेचारी आइ गए, तैसे इनके भूख लाग गवा। अरे दादा, उ कुल बात हटाओ, तो माई के रोज के हुआ है। अब पहले खुशखबरी सुनाओ। खुशखबरी? कौन खुशखबरी रे? अरे बप्पा, तू बाबा बने वाला हयो। अरे सही कहत हो रे भैया। अरे हाँ हाँ बप्पा, तब तो अतना टाइमिया लाग गवा है, ना तो कब का आइ गए होइत। अरे बप्पा, कहिन है कि इनसे ढेर टहल ना करवायो। अरे टहल कहिन ना मामूली बस करिहैं, लेकिन ढेर वजन वाला टहल ना करिहैं, वजन वजन ना उठवायो। अरे बेटवा, ई तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनायो है, लेकिन पतोहिया के तनिका भर ध्यान दिहो, कैसे मोटकी के दतिया तो जनते हो कौन मेर बायू। ए भैया हे, टेम निकाल के ओके ध्यान दीन किहो, खवाई पियाई के ध्यान दिहो ओकरे, लाए लाए नीक नीक चीज खवावा किहो। अरे बप्पा, अपने शक्तिया भर तो करबे करबे जौन कइ पइबे। ठीक है भैया, जाओ, थका होबो तू, जाओ तनिका पानी वानी पी लो, हाथ मुँह धोए का। ठीक है बप्पा। अरे भैया, जो एक दिन हमार पतोह ना रहे, तो ये सब जनी हमें चाय बनाए के ना दे पइहैं। अरे भैया, चली तब तक हम गइया वइया बहरे कइ दे, घाम निखरा है, खाना वाना बने में तो अबहीं देर है। अरे भैया बहिनी लोग, आज हम बहुत खुश हैं, हमरे नाती हुए वाला है। जब होइ जाए भैया, तो ओका रोज हम साइकिल बैठाए के गाँव भरे में घुमइबे। ओका भैया हम अपने कांधे बैठाए लइके जा बजारी घुमावे। चलो हमरे नाती होइ जाए, हमार घर भरी जाए, लड़कन का किलकारी गूंजे हमरे घर मा। चली गइया भैंसिया बहिरियाई दे घमवा मइहाँ, और होइ सके तो दुइ चार भैंस और खरीद लेबै, जने से हमरे नतिया कहिया दूधे कमी वमी ना हुए। मोरे घर होइहैं ललनवा तो डीजे बजवइबइ हो, जो मोरे घर होइहैं ललनवा तो डीजे बजवइबइ हो। ओ भैया आपो सबका, हाँ भैया बहिनी आपो सबका डीजे पर नचइबइ, छियना खवइबइ हो। बताओ ले हाल बहिनी, ये महारानी चले बाजार घूमे और हमार पतोह चले खाना बनावे। अरे बहिनी, लाओ सब्जिया हाली हाल काट देई, नहीं तो हमार पतोहिया काव करे अकेले। अरे बहिनी, बहुत जोर जाड़ हुअत है, हमार पतोहिया बेचारी अकेले काव कर पाए। लाओ हाली से सब्जिया काट देई, ओकरे बाद में फिर जाई पिसनो सान देई, जौने ओकर खाली बनोहिन का रहा है। अम्मा, अरे हे अम्मा, अरे का भवा रे पतोहिया, भतवा चुरि गए? अरे अम्मा, अबे चौरा नहीं छोड़े हैं तो भतवा कहाँ से चुरि जाए? हाँ? बनइहन है, जब आई गई है तो अब्बे बनइबे करिहैं। अरे पतोहिया, 11 बज गवा, अबे तोहार भतवा नाई चुरा है, और बुढ़उआ तोहरे जोर से भुखान है, और हमरो बड़े जोर से भूख लाग बाय। बहिनी, कब बने तब हम सब खावा जाए। अरे अम्मा, चिंता ना करो तू, रतिया मइहाँ हम चार ठो बर्गर मंगवाए रहन, तो दुइ ठो अबहीं बचा है, तो एक ठो तू खाई लो, एक ठो हम खाई लेबे। अरे जब 12-1 बजे तक बन जाए, तब फिर वही लागे खावा जाए। अरे हमार सुनर की पतोहिया, भले बतायो, हमहू बहुत नीक लागत है बर्गर। जा ले आओ, खावा जाए बर्गरवा। ठीक है अम्मा, यहीं रहो, हम लेके आइत है बर्गरवा। तो हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। एकर दूसरा भाग जरूर देखियो। तो हमरे कमेंट करे वाले भैया बहिनी का नाम सुन लियो। रश्मि श्रीवास्तव बहिनी बस्ती से कमेंट करथिन, "सास को माँ के समान समझना चाहिए, बहुत अच्छा वीडियो मोटका जिज्जी।" तो रश्मि श्रीवास्तव बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो को यहाँ देखे के लिए और हमरे वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए।